हमरी मधुर असी बोल हो, पिया हमसे न बोले। हमरी मधुर असी बोल हो, पिया हमसे न बोले। मिलने के खातिर बगियवा में गईली, मिलने के खातिर बगियवा में गईली। धई के मालिनिया के वेश हो, पिया हमसे न बोले। धई के मालिनिया के वेश हो, पिया हमसे न बोले। ले, ले, आ, आ। हमरी मधुर असी बोल हो, पिया हमसे न बोले। हमरी मधुर असी बोल हो, पिया हमसे न बोले। आव, आव। ले, ले, आव, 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 आव। मिलने के खातिर कुअनवा पे गईली, मिलने के खातिर कुअनवा पे गईली। महरिन कई धई के वेश हो, पिया हमसे न बोले। महरिन कई धई के वेश हो, पिया हमसे न बोले। आ, आ, ले, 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 आ, आ, आ। हमरी कोयल असी बोल हो, पिया हमसे न बोले। ले, ले, आव, आव, आव। अरे बहिनी, हमार भैंसिया बड़ी अलबियली बाय। हाँ, जबले गाना न गउबू, तबले ई घर से बहरियाती न। हाँ? और साथे साथे बहिनी हरियरो लेहे रहा हाथे। देखत तो है बहिनी, एक हमारा सोझे हरियरे गन्ना लेहे है, जौने खवावे के काम में आवे, और ज्यादा यहर वहर करे तो पौबो करे सटाक से दुई ठो। जाई बहिनी, लेके जाई हाली हाली बांध दी भैंसिया। हियो, हियो, खड़ी रहा नानी, खड़ी रहा। ओहो, अरे खड़ी रहा, बांधे देबू कि नाहीं? कहा थई सोझे खड़ी रहा, नाहीं तब दियब दो चार गन्ना सटाक सटाक। है नहीं तो बांधे नाहीं देती, नाचत यहाँ, यहाँ से वहाँ, यहाँ से वहाँ। राम रे बहिनी, देह बर जात है इस भैंस के ऊपर। है नहीं तो। लिया, नाचा कूदा जतना नाचा कूदे क होए। बांधा भारू कइ दी भतार काटो। शांति से खड़ी रही, हुड़दंगा किहू ना, नहीं तो अब ना तो बहुत मारब। 5 लीटर दे दिया दुधार, 5 लीटर। हाँ, हाँ, गिन लिया दुधार, गिन लिया पैसा, 5 लीटर का दाम ला है, 5 लीटर। अरे मोरी मैया, ललकी 5 लीटर दूध खरीदत बिया। आखिर 5 लीटर दूध काव करे ललकी? मिठाई उठाई बनावे जाती बिया का जा? देखा ललके का चुप्पे चुप्पे मिठाई बनावे जात बिया। मुला एक्को दाईं सांस नाई लीस हमसे। हाँ, बताइस नाई बहिन। अब्बे हम कुछ बनावे जाती होई तो पछुआई लेती सब जन। अब अपना देखा कैसे कल्ले कल्ले बनावे जाती। चला ललका, तुमसे कमी नाई है। तू आगे आगे दूध लइके चला, हम पाछे पाछे आवत है। देखी तो बहिनी का आज बनावत ही है ललका। वह ललकी गई बहिनी, मुला अबहीं हम ना जाब, थोड़ी देर के बाद जाब। हाँ, जब ने पता चले तो कि का बनाए हैं। कच्ची कच्ची रोटी पोवई तवा जर जर जाए रे, सावन मा मोर भैया अइहैं कजरी खेलई जाब रे। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी तो यही दिन में कजरी गावतिया। अरे दखिनही, हमरे तो ई नाय समझ में आवत बा, ई अतना आइटम केथुक ताय बनावत बा। हाँ बड़की जिज्जी, हमरे नाय समझे में आवत बा। हमका तो लागत बा जैसे केहू अवइया बा। हाँ, तबे तो ललकी एकदम खुश भई। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब बहना करे पुकार, ओ भैया मोरे आ जाना। ओ जब बहना करे पुकार, ओ भैया मेरे आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। चला बहिनी, खाना तो रेडी कइ लिहन। अब भैया हमरे पहुँच जाए, तब वही लागे चाह वाह धरी, अब वही लागे गरमा गरम पकौड़ी छानी दी। आ हाँ बहिनी, जाड़ा का दिन होए, सबसे पहिले चाहिन पकौड़ी नीक लागे। सुनियो बड़की जिज्जी, सुनियो। हाँ रे दखिनाही, हाँ सुनियो। अरे काव सुनी बड़की जिज्जी? अरे दखिनाही, ई है कि कुल आइटमवा बन गवा बा, अब चाय पकौड़ी बनावे जाती बा ललकी। जा बड़की जिज्जी, तोहार तो खाली वही खाइन में ध्यान लागा रहत है, है नहीं तो। तब का रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, मेन पॉइंट पे जा, मेन पॉइंट। कौन मेन पॉइंट रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, ललका का भैया आवत है। हाँ, वही के मारा तो इतना आइटम बनावती है खाए पिए वाला। अच्छा, हाँ, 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 तब्बे तो दूधवा 5 लीटर खरीद के लइके आई ललकी तबही ना। अरे बड़की जिज्जी, सुनी थी ललका जिज्जी के बड़का भैया सऊदिया में रहा थे, सऊदिया। हाँ, फुरे रे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी फुरे। और चाहे जब आवा थे तब ललका जिज्जी के ताई एक पेटी सामान लइके आवा थे। ऊ बढ़िया बढ़िया साड़ी, ऊ बढ़िया बढ़िया लहंगा वहंगा। और जिज्जी सुनी थी सऊदिया में सोना सस्ता मिलत है। फूलौना दखिनही। हाँ जीजी हाँ, पिछली दइया ललका जीजी के भैया आए रहे, तो बड़ा नीक नीक सोने का सामान लइके आए रहे, काने महके, गटई महके, कुल देखाए रही ललका जीजी हमका। तब बताओ अब की लइके अइहैं ललकी की ताईं ओकर भैया? हाँ जीजी हाँ, लइहे तो हइये। आज हम इतना खुश हई बहिनी, का बताई, आज हमार भैया आवत है सऊदिया से, हमरे तो खुशी के ठिकाने नहीं। यह मन कहत बा, का बनाए दाई, का खवाए दी अपने भैया का। अब इतना आइटम बनाए दिहे है बहिनी, इतना खइहैं। और दाल भी दे है बहिनी, संझा के बनाए दिया फरा। हाँ बहिनी, दाली के फरा हमरे भैया के बहुत नीक लागत। लिया बहिनी, बनाई लिहा ना, अब चली हाली हाली कुली घर में धई दी। आई हाँ बहिनी, ना कहूँ मोटका जीजी आ गई तो मांगी मांगी खाए लगी। अरे बहिनी, जो कहूँ दखिनही आई गई, तब तो और सत्यानाश हो जाए। राम दे बहिनी, बहुत नहीं बा। हाँ, राम न करे जौन चीज देख लिए, टोना लगाए दे ना, तो तहार पेट रुक नहीं सका। 3-4 दिन फिर दौड़ाइन का बाजार। देखा ललका भतार काटो कहे, कैसे बुराई करती है हम, अब हमारी कैसे कहती है हमारे। अब भाई दिना जलेबी बनाए रहे तो पहुँच गए रही खाए, नेपाल रही, भुलाई गई यार। चला ललका भतार काटो, तुमसे कम नाय है हम। हाँ, हुआ देखा बहिनी, हमार खाए ली, अब अपन जाती है लुकुआए लुकुआए धरे। चल था यही लागे धावा बोलब, देखित कैसे ना खवौती। अरे ललकी, तू तो बड़ा आइटम बनाए है रे। आही रे मोरी मैया, मोटका जीजी तो आई गई। अरे ललकी, बड़ी गरम गरम पूरी छानत है रे, ला दू ठू खाई तो। आ जरा जाए, हम कहती रहन, जहाँ आई गई मोटका जरूर मंगी है खाए का। चला कौनो बात ही नहीं ना, लावा मोटका जीजी खवाई दी, कम से कम ई भले बा कि दखिनही नहीं। अच्छा, बड़ी बुराई होती बा आड़े आड़े हमार ललका जीजी। आही रे मोरी मैया, ई तो दखिनही आई। ठीक बा हो ललका जीजी, ठीक बा। केहे रहा जे तनी करे का बुरा। आ जाए हमरे घरे कहियो तो वही लागे बताओ। हम तो तुमका बड़ी नीक समझत रहन। मुला तू एकदम उहे निखरी। बड़े छुपा रुस्तम है हो ललका जीजी। आही रे मोरी मैया, ई तो बड़ा गड़बड़ बा बहिनी। जरे जाए देखे ना पाए ना, कहियो दिहल, दखिनही सुनी लिही। ना बहिनी फुसलाई ली, नहीं तो हो जाए गड़बड़। अरे जा हो दखिनहा बहिनी, कैसन बात करत है? वो तो हम ऐसे कहत ही रहन है, झूठ है के। इतनी नीक तू है दादा, हमरे मुँह से निखरी न खाए। लावा दी कुछ खाए में, सब जनी त मनहा भी होई। अच्छा बड़की जीजी बैठा, बैठा, सब्जी पुड़िया दी खाए। बैठा हो दखिनहा, तू बैठा बहिनी, बैठा, बैठा खाए लिया गरम गरम सब्जी पूड़ी। और देखत या समोसा समोसा बनाए है, कुल खाए लिया जा, तो वही लगे जा जाए। देखी बहिनी, कैसे हमरे सब सब्जी पूरी के इंतजाम कैली है। हाँ, जेका जेका खाए खोए फटाफट आ जा, जा गरम गरम सब्जी पूरी। वाह, मजेदार बा भैया।